यहीं रुक जा, जा सबके हो। हाँ सरदार, एक तीन कूरा यहीं लगाई दे। तीन कूरा? हाँ, एक तो है, एक इनका, एक हमार। बाकी दुइ लोग? अरे सरदार, तो तोहरे में लेइहैं ना। अच्छा। सरदार, गोली मार दें का? साला बहुत ज्यादा टी टी करत रहन, लालच करत रहन। होशियार बन दें। सही है सरदार, हमको ना चाहिए, हम चलते घरे, ठीक है? मछली की तरह फड़फड़ाता, हमका ना चाही। को ददन भाई, ना काटत है यार, बहुत टेंशन में है का? यार मदन भाई, का बताई यार, गरीबी में आटा गील होइ जात है। अरे तो यार, भौजी कहा करे तनी हिसाब से पानी डाला करे। अबे वो आटा ना गील होए कहत ही हम। तो? अरे यार, न कतौ रोजगार मिलता है, न काम मिलता है। घरे चार बार मेहरारू अलग बोले, चुर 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 चुर, बैठा है, न कमाए, न धमाए के। अरे कतौ चला जा कमाए ना परदेस। कहाँ चला जाए यार, बाहरे चला जाए तो अच्छा तो ना लागत यार, घरे के याद आवे लागत है यार हमका। घरे के याद आवत है भौजी के? अरे यार, फालतू ना बोला करा, हमका घरे के याद आवत, गाँव देश का, समझे कि नहीं? अच्छा, गाँव देश के तो याद अउबे करे तोहका। ऐसे नहीं यार, एक अटैची रुपया ही फाट पड़े वही ना, मजा आ गया है। तो का करबे तू? का करब, तुरंत लइके पहले घर बनवाऊ आलीशान बंगला एकदम की। हाँ, ये पेड़वा से फाट पड़े ना। मदन भाई, बैठा, हम आइए यार। कहाँ जात है? बैठा, आवत है यार, टोकत है। जा। थोड़ी देर में तुम पिटने वाले हो। हैं? घड़ी से आवाज आवत गया है। ये के के इतनी बड़ी हिम्मत है हमका मारे का? हमें सामने तो हम मनई कइ देब एकदम हमका हम। जल्दी भाग जाओ यहाँ से। अरे हटा यार, पता ना का बोलता है उल्टा सीधा यार। ये भाई, ये तो इन्हें मारे वारे खेदे, अगर कुछ सोचिए, पता नहीं कहाँ है। ए, अभी छोड़ के का बताई, बता, जल्दी बताओ। कहे भैया, कुछ बताया जिन। काहे ना बताओ? काहे ना बताओ? बताओ, जल्दी बताओ। कहा तो भैया, ये कहे कुछ बताया जिन। ये ना बताइए, काहे ना बताओ? बताओ जल्दी, का है? का बताओ? बता, बताइए। बताओ जल्दी। हाँ, बताओ। वो कहिस है? हाँ। कुछ बताया जिन। ए, काहे ना बताओ? काहे ना बताओ? हाँ, बताओ जल्दी सर। बताओ। बताओ का ना, बहुत मारब। बताओ दे भैया, बताओ दे। हाँ, बताओ। इधर से आइस मैं लगा। हाँ। हमें लगे खड़ा भा। हाँ। कहे भैया, दो जने खेदे यहाँ। हाँ। कहे लेकिन कुछ बताया जिन। तो मारा साहब। अरे भैया जी, मारा, बताओ तो सही से बताओ तो। बताओ जल्दी। बताओ। सौ सौ बताओ। भैया, एक ही आइस है। हाँ। हमें लगे खड़ा भा। हाँ। हड़बड़ान रखो। अच्छा। कहे दू जने खेदे यहाँ। हाँ। कहे कुछ बताया जिन। बताओ, बताओ। पकड़ा इनका, छोड़ा यार। ले चल, ले चल। अरे छोड़ा इनका, पहले तो पकड़ा यार। यार, हियाँ कौनो भूत ऊत है का? भागा भैया। मदन! मदन! का भा? मदन, जल्दी भागा यहाँ से। का भा बताउए? अरे, हियाँ भूत है यार। अरे, भूत नहीं यार, भूत की माँ की भूत। यार, मदन भाई से कहते हैं, भूत है यार, भाग ले जल्दी से। का बात है बताउए पहले? अरे यार, भाई, एक ही घड़ी पाए हम। हाँ। कहा दिया तू अभी पिटे वाला है। तो? अरे यार, दू जने यार हमका मार के चला गए यार। एकरे मतलब घड़ी की बात यार सही निकली। का सही निकली? एक काम कर, पहले वो घड़ी को दे। अरे घड़ी हियाँ हम ना, हम फेंक दिन यार। दा तेरी का है एकदम पागल का तू। का भा? सोचा वो घड़ी बताए तू पीटे वाला है या पीट गया है। वो घड़ी से कौनो खजाना के बारे में पूछते कि हम सही सही बताओ थे यार। इहे यार अपने पास बढ़िया मौका रहा कमाए के पैसे। आवा चली देखी यार, यार अब भूत वूत ना हो यार। भूत नहीं यार। आवा फिर। वो हमका लागत अपने दादा वाली उहे घड़ी बा यार। चला जल्दी। यहीं कतौ फेंके है। कहाँ बहाया यार? अरे यार, वहीं से एहूँ फेंके है। तुहूँ यार एकदम पागल हो, हेरा यार। यार मदन भाई। हाँ? हमार बात माना यार, भाग चले हियाँ से घरे भाई, नहीं पता चला भूत के चक्कर में हम तू फंसाई गए हो तो फिर ले दे ले हमका सब तोका। अगर एक दाँव घड़ी मिल गए ना, मालामाल हुई जाबे एकदम, जान ले। पैसा रखे तोरे घरे में जगह न रहे। मालामाल नहीं, बता बता, जान पता ना बचे कि ना बचे, भूत कौन रूप धारण कर ले, कौनो भरोसा ना रहा, एक चीज जान लइयो। तू यार एकदम फटुए। हेर अब। कहाँ बहाए ओका, हेरा यार। बहुत तेज बहाए दे रहेगा। अरे तेज क्या यार, उल्टा सीधा मार बोलत रही यार, इमना हम फेंक दीन है। वही चलतन मारो खाए हम। कहाँ हेरा जाए यार अब? इहे रही? हाँ, इहे रही। मिल गया। जादुई घड़ी, सोना कहाँ बा? तुम्हारे घर पे चारपाई लगी हुई है, जाके सो जाओ। का हो, का बतावत है? ई तो कहा दिया घरे खटिया लगा है। अरे यार, समझ ना पाइस ना। एका चला हियाँ ना आनते पूछा, समझे ना आए। चला। जादुई घड़ी में सोना के बात ना करते ही। खजाना कहाँ बा, खजाना? 500 मीटर दूर पश्चिम। पश्चिम? हाँ। आगे? टंकी के बगल। टंकी। टंकी कहाँ है यार अभी? अब यहीं कहती हुई ना पच्छू साइड। कौने कोने है, मतलब कौने कहती है, पूछो का? कौने कोने बा खजाना? पुरानी कब्रिस्तान के बगल। अरे हटा यार। का बा? अरे यार, जहाँ बतावत है मुर्दा घाट है पूरा हुआ। अरे यार, तोका मालामाल होए के है कि नाहीं? तू यार हमका मालोमाल लिया चलता करे कि हुआँ पता ना का का डावा यार, ऐसा यार बतावत है। अब चला तनी मेहनत करा यार, मिल जाए ना। अच्छा पूछा, हमका सब कौनो दिक्कत ना होए ना, पूछा। अच्छा, हमका सब कौनो दिक्कत ना होए? तुम्हारी जान को खतरा हो सकता है। ये ले खतरा बतावा दिया भाई। अरे यार, तनी तुनी खतरा झेल लेहे होए ना। चला, जैसे मर्जी का तैसे न करा। अब तुहूँ कुछ पूछत हो, पूछ ले ना। जादुई घड़ी, दुई पैकेट मूंग वाली नमकीन, चार बियर। हटा यार, इस तरह जादुई घड़ी तू अपमान करता है। का भा? कौनो अच्छा चीज नहीं मांगे कि तोहका तो है बस बियर चाही। जादुई घड़ी, कबो जिंदगी में हमारे केहू साथे सेटिंग होए? हाँ, सिर्फ तुम्हारी बीवी के साथ। अब तू एक हे मुलावा, फालतू चीज ये पूछत रहत है। चला। ये सही ना जवाब देती है। सब सही है, अब चला। पता चला जीवधारी हो, तीन ले दे ले, हम तू का होइए, फिर खजाना कहा खाना दे। अरे यार, रिस्क ले जाए ना, जब मालामाल होए की है तो। हमका लगत यहीं बा खजाना, देखा माटी एकदम नरम मिलता है। मेहनत करा बस। का मेहनत कही, पता बता है। हियाँ तो जहाँ पे कंकड़ ही है, इतना बिजली के फरुआ चले हमें। हाँ, जैसे ऊपरे धरा रहे यार, आवा लेके चला जा। खनक तो पड़बे करे थोड़ बहुत। अरे बगल निगाह दौड़ाए रहा, समझे ना? अरे के अउबे करे हियाँ यार। अरे हाँ, पता बता। या? फरुआ ऐसे घूमत है, साथ नहीं के जैसे पंखा गोल गोल। फरुआ सही ना आवे। कहो। का बा? हमका लागत है यार, हियाँ खजाना ना, ना कतौ और है। हियाँ ना, ना कतौ और ना है? हाँ। अब कहाँ है फिर? अब रुका, पूछी तब यार। जादुई घड़ी जहाँ बताए रहे, हुआँ आ गया ही। सही लोकेशन बताओ, कहाँ बा खजाना? टंकी के ठीक नीचे। टंकी यह बा। हाँ, टंकी के नीचे वही बा। चला भाई, अगर इतना घरे काम कर दे खेती बाड़ी में ना, तो माई बाबू बहुत खुशी होइ जाते हैं, कम से कम हमार बेटवे सुधर गया है। अरे, जहाँ एक दाँव पाया ना, वैसे सब खुश होइ गए। तहार मेहरारू एकदम खुश होइ गए, देखे। चला ठीक है, पहले ओका हम मेहरारू को भी ना अपने हम खोसनी लेब। अच्छा। हाँ, खोसनी, गले क हार और पायल, छन छनौआ जौन बाजे, छन छन। अरे, ई सब बन जाए मिनटों में यार, मिनटों में एकदम खाना तो। चला। चला। जादुई घड़ी जौन लोकेशन बताए रहे, हम वहाँ पहुँच गया ही। खजाना यही है, 5 फीट खोदना पड़ेगा। यही है। कितना खाना क्या है? 5 फीट। एक चीज है। का? अगर बारिश होई ना, हाँ। भीजे न होई। हाँ, और का? चला, खाना पहले काम पे जुटा। का भाई यार, खने जा हमका लखत हा तू का? अरे यार भैया, इतना मेहनत कबो कहे नाहीं ना, समझे ना, थकाई लगत के सोता सोता खाना तही, समझे नाहीं। हाँ, हियाँ चला जा, फिर हम अकेल खन लेब। और जादुई घड़ी से यार कुछ मंगाए ला यार, खाए पिए बिना भूख लगत है। अरे उ लइके ना आए हियाँ, बतावत है। अच्छा, सिर्फ दुकान बताए कहाँ बा? हाँ। खजाना यहाँ मिल जाए ना। हाँ। तब पहले का होती, फार्चूनर लिए। ओए, हाथ ऊपर कर। अरे, तोहका से ना कहे यार। बंदूक लगावा। का करता है यहाँ? अरे सरदार, है ना, पड़िया में गिरे हुए खाना तय मुँह बिने। पड़िया? हाँ। सुल्ताना? हाँ सरदार। साला पड़िया हियाँ मूंद दिए तो हम तुसे रहा कहाँ जाए? हाँ सरदार, बहुत गंदा है। सरदार, यहाँ भैंस रात में रहे चल के। ज्यादा बकता ही नहीं, नहीं मार देबे एक गोली खा से खोपड़ी में चली जाए, 1 किलोमीटर दूर जाए। कैसे बताओ, का करे बिना ये खोदाई करता? अरे, सरदार ने लिया कहा माल है, माल ही है, माल। माल? हाँ सर, नीचे माल है, 5 फीट नीचे माल है। कौन सा माल बे? कुछ ना सरदार, माल कुछ ना ने। झूठ? ना सरदार, झूठ ना बोलता है। ठीक है, बताओ। सरदार, ये खजाना है। खजाना? खजाना? हाँ सरदार। जौने खजाना का बरसों से इंतजार रहन, उ खजाना हियाँ बा? हियाँ ना है यहाँ। तब कहाँ बा बे? हियाँ तो हम तो खनत ही, पानी चेक करत ही, कितना नीचे पानी है। खजाना हियाँ ना है ना, कतौ अंते है उ। खजाना मतलब पानी। अब देखा, अपने देश में पानी कितना किल्लत, कितना दिक्कत है, तो हम सब अपने यहाँ का पानी खजाना बोलित है। सरदार झूठ बोल रहा है। बहकावत है सरदार ई। ई बताओ, जादुई घड़ी, जादुई घड़ी कहाँ बा? अगर जादुई घड़ी तोहरे पास न होते, खजाना तक पहुँचते ना। जौने जादुई घड़ी के हमरे बाबा, बाप डकुवही करत करत नाय पाएन, वो घड़ी तू पाया कहाँ? मूते गए रहे पाए एक जगह। मूते गए रहन पाए से? इनके दोनों हाथ लग गया है घड़ी सरदार। घड़ी निकाल, निकाल घड़ी। क्या घड़ी? सरदार, घड़ी ना नहीं है। घड़ी नहीं है? हाँ। फटाफट चेक कर, जेब चेक कर। सरदार, यह बा। निकालो। अरे, वो बियाहे में पारे सड़ुआइन गिफ्ट दे रहे, वो वाला आई। बरसों क मेहनत पूरी भई सुल्ताना। हाँ सरदार। सरदार। हाँ। होमो का फिर सबको मिल के खन लीन जाए। सरदार। हाँ। का मतलब भाई सब लगाए? अरे सब हटावा, मिल के बांट लीन जाए, हमहू तोरे गैंग में आई जाए। गैंग में आवे के बात ना है, ई खजाना हमका से ज्यादा जरूरी है। एक साल से ढूंढत है, अभी आज तक पता ना लगाए पाए, आज पता लगी है खजाना पे पूरा हक हमारे से। तो सरदार का है, तोरे माई खजाना या का ही? साला लंठाई कहता है यार, खोपड़ी लगा दिए। अरे तो खजाना सब में बटेगा, मिलके बटेगा ना। इसकी खुदाई तुम दोनों लोग करोगे, खजाना हम लोग लेके जाएंगे। हाँ सर। का खनब, चाहे गोली मार देवे, मंजूर है, खनब ना। तो यार, खनत ही, खनत ही। चल। सरदार, आपस में बांट लेना। पहले खुदाई करके नहीं, खजाना खोदो। खुदाई करो पहले। सरदार, एक बात और कहवई है ही। बोल। जादुई घड़ी बोली रही थे कि जैसे अगर हम दूनो ने खजाना खनब ना, हाँ। खजाना जितना सब माटी बन जाए। हम कैसे विश्वास मान ले? एक काम करत ही, ये जादुई घड़ी से पूछत ही सुल्ताना। हाँ सरदार, पूछे। जादुई घड़ी, ये दोनों लोग सच बोलता है? इन्हन दोनों पक्का फराडी है। झूठ, झूठ बोल रहा। अरे हाँ? क्या था ये? चला बे, चला। और जल्दी फटाफट। जल्दी जल्दी हाथ चलाओ। यहीं रुक जा, जा सबके हो। हाँ सरदार, एक तीन कूरा ही लगाई दे। तीन कूरा? हाँ, एक तो है, एक इनका, एक हमार। बाकी दुई लोग? अरे सरदार, तो तोहरे में लई है ना। अच्छा। सरदार, गोली मार दे इनका। साला बहुत ज्यादा टी टी करत रहन, लालच करत रहन। होशियार बंदे हैं। सही है सरदार, हमको ना चाहिए, हम चलते घरे, ठीक है? मछली की तरह फड़फड़ाता, हमका ना चाही। मिल के सरदार। हाँ, सुल्ताना। हाँ सरदार। तू हमरे लिए बहुत अच्छा काम करया। हाँ सरदार। गोली जहाँ खाए क होत रहन, पहले आगे तू आई जात रहे। बिल्कुल। यही बिना आज जान ले हमार गोली तोहका खाए के पड़े। अगला डाका कहाँ पर सरदार? अगला डाका सुल्ताना के साथ जाए भगवान खिया डाला। जंगल का राजा।